अरे, ससुर के नाती, अबे तो बदबू ना मारत रहे, बदबू कैसे मारे लगल रे? कौन है बोलत है, कौन? आय। अरे, इतना बदबू तो हमरे लेटरिन से कबो ना आवेला रे। अरे। बहुत तेज गया। अरे, ई का होत रे? यो। अरे, भाई हो। अरे। अरे, झटकुआ रे। झटकुआ। आ ससुरा पता नहीं कहाँ मराता जाके इधर। दिन भर ससुर के नाती घर में पता न, कहीं पता न रहेला ससुर के। अरे झटकुआ रे, अरे ससुरा पेट पिराता, पता नहीं कहाँ घूमता ससुर के नाती। हाँ, गप्पा का इनका है, दिन भर घोरावत है, जब देखा तब मुतवो के टाइम नहीं देता, तनिक हमका टाइम दे दिया। का जनी का है, का जनी का कहता है, का जनी का दिन घोरावत है, का जनी का है, का है दिन भर घोरावत है, मुते टाइम नहीं देता तनिक हमका तू। दिन भर ससुर मुतब दिन भर। अरे ससुर मुते के अलावा कौनो काम हो कि ना, यही से कहे, लेकिन ससुर के नाती बहुत कम खाया करता। नहीं, हमरा के तो भाते खाए के बा, भाते खाए के बा। ससुर के नाती घरवा में कौनो काम न करिहे, भात खाइहे और दिन भर खड़ा होके मुतिहे। सुन अच्छा, हमार बात सुन। हाँ, बताओ। एहिजा रहिए, जाइए मत एहिजा से। हम जात हई थोड़ा लैट्रिन, पेट दर्द कर रहा हमार। समझ ले? हाँ, जा, जा। जा, जा, देखा तो हगस लागा है, बहू। दिहे ना अपना हुआ हगा जी है। ससुर, बहुत तेज पेट पिराता हो। काल रात में मवासी खइले रहली है ससुर, गरम कर देला। पानी वानी भरल बा ससुर, रख के लावा, लेके जात रही, हग के आवत हई। ठंडी के महीना आवल ससुरा, हगागी छूट गए। या बुढ़वा का आदमी कहाँ चला गवा, ये हगाई। आई, तो हमरा पेट पिराता है। आई, पेट पिराता है, का आदमी कहाँ बुढ़वा चला गवा, हम हमें जब, आई। पप्पा, ओ पप्पा, पप्पा, का आदमी कहाँ गए, चलो, डब्बा लाई। हम आगे जाबे करबे, चाहे जौन हो जाए अब। ससुर, 5 साल के प्रधानी निकल गई ससुर, प्रधान एगो लैट्रिन ना बनवा पइलस हमरे घर में। अरे ससुरा, जब खरिंजा ना लगवाइलस तो लैट्रिन कहाँ से बनवा दी प्रधान की, ऐसी की तैसी मारू। और एक वोट मांगे तो ससुर बहुत तेज पिराता हो। अरे चल बुढ़ऊ ना, जल्दी जल्दी चल रे, ना तो धोती में हो जाई। अरे बहुत तेज ससुरा पिराता रे। बस ऐसे बैठ जा बुढ़ऊ ना। आदमी कहाँ चला गया है? ये पेट पिरात है। ये हगनी का भाई, ये रहा। नहीं, मनई बहुत आ गई। कहाँ जाई? अब घुस जाई का? बप्पा तो नहीं आवा, तो हिया। कहीं जाई, वहाँ पल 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 के कहे लगी था, वो पिल पिल आवत होए। ए, बुढ़ौना बैठ जा रे, बहुत तेज पेट पिराता रे। कौनो बाटो न देखत होई कौनो। बैठ, बैठ, बैठ। ए, ए, यानी कहाँ बैठी? तो चुपवा सीधा जात हो मार। आ गए, आ गए। खत्म हो गई। अरे, ससुर के नाती अभी तक बदबू ना मरत रहे, बदबू कैसे मारे लगल रे? कौन है ये बोलत है, कौन है? आय। अरे, इतना बदबू तो हमरे लेटरिन से कबो ना आवेला रे। अरे। बहुत तेज गया। अरे, ई का होत रे? यो। अरे, का भइल हो? अरे। ए बाबा। अरे, ससुर के नाती, हेने का करत हवे रे? ए बाबा। गिर गए थे बाबा। रुक ससुर के नाती, बतावत है, लुंगी संभारे दे हमके। ससुर के नाती, ऐसा हगे आए रहली, तू पीछे पीछे ही जा गई, बैठ गई रे। पेट एकदम पिराए लाग सारे, ये तनिक तनिक पों पों भवा के तुरंत तू हुआ उठा दे हमका। अच्छा, हे, ई बताओ, घरे चलत हो रे? हाँ, चलत तो। अने हे, ले रे, डब्बा लेके चली, हे, ले। तू कहाँ जाता है? अरे, हम घरे चलब रे, काहे से बैठ के अंडा देवे के बा का रे हमरा के? अरे, तो पेट पिराता है हुआ। चला, दोबारा फिर हो गए भाई। अरे, हम ली है, जैसे तोहरा के तो दिन भर हगा मुतब यही लागल रहेला, तो घरवा खेते में ट्रैक्टर चलत रहेला, बिया डाले के बा, ओके ध्यान ना हो सके। हाँ, अच्छा, पुटु पुटु ना गाय, लियाओ।